घूंघटा हटावई में 3 घंटा लगौले। या दादा, अरे दादा, या मोरी मैया, घूंघट उठवावत ही। हे हर अतवार के, हे अतवार के निहारा मोर मोटाई पिया, मोटाई पिया, गइली दुबराई पिया ना। या दखिनहिया, जल्दी जल्दी तै माज दे, हम धोइली। और चले क है दादा जुगुर छल्ला बहिनी का धनवा बैठावे रे, नाहीं तो दादा रिसिया कहा जाइए तो नाहीं ठीक है। हे हमार भैया लोग, बहिनी लोग, खेखारन, गटैया कान के सोंघिया जात है सैतिया। यह कहित है कि यह चैनलवा में जतना वीडियोवा परत है, कुल के अवजिया आज के वीडियो से चाहे मिलाए लियो भैया, अपना ही चैनल का वीडियो डाल जात है, केहू और के नाई। ई काहे जिज्जी बतावे लागियो? अरे, नवा नवा सब्सक्राइबर एहमे सब जने आवल करत हैं, तो ये सोचिहैं कि केहू दूसरे के चैनल का डारत हैं, अपने ही चैनल का तो हुआ, चाहे अवजिया मिलाए लिहैं आज सब जने जे नया हैं, अब अपन पुरान सब्सक्राइबर तो हमरे लोग का चिन्हता है। हाँ जिज्जी, अपन जितना नवा नवा सब्सक्राइबर लोग आवत हो, नाई चिन्हत है, सही कहो हमारे जिज्जी। लाओ, के माजी के धोई? हम तो सोची था तू ही माजी डारो, हम धोइली, मोट मनई है। अरे जिज्जी, पहिले मैं कही हुई बतिया, सोरा दाई का कौन जरूरत है, हम ही माजब, तू धोए डारो। हे, दखिनैया, कोयली गनवा एक ठो हंसाई गेन रे, जौन एक दाई गावत रही। कौन गनवा जिज्जी? अरे रुकी जा, गाग बताई था, हई वाला गनवा रे। कहिया जइबा बजरिया भगवती गढ़, कहिया जइबा बजरिया भगवती गढ़। सास के लाया पियड़ा, ननद के लाया बरफी, सास के लाया पियड़ा, ननद के लाया बरफी। हमका लैला जलेबिया भगवती गढ़, कहिया जइबा बजरिया भगवती गढ़। हमारा जिज्जी मर्दे का भगवती गढ़ कायली कोयली। ए, आज धनवा बैठावे चल तो कोयली को लै चल, मजा आई। तब मिला जुगुर छल्ला बहिनी का मत कही कि कोयली को कहि दियो। हाँ, वका लइके चला जाई तो सैगर आई रे। तब का जिज्जी, अरे वो जल्दी जल्दी बैठैबो करैली हमारे जिज्जी, खूब सैगर आत है। या जिज्जी, तनिक एक टोक और, बहुत मीठात है तोहरे मुँह से गनवा। अच्छा सुन, कहत है तो एक टोक और गाय देत है। सास के लाया साड़ी, ननद के लाया लहंगा, सास के लाया साड़ी, है ननद के लाया लहंगा, हमका लाया रुमलिया भगवती गढ़, हमका लाया रुमलिया भगवती गढ़। बहुत हरामी मर्द रहा। सास करती साड़ी, बहिन करती लहंगा, मेहरारू करती रुमाल खाली लाए रहा। कहिया जइबा बजरिया भगवती गढ़। सही जिज्जी। अच्छा रुकी जा, वरंता एक टोक और गाय दी जब गौता है, तनिक भर और। सास के लाया बुढ़वा, ननद के जवन का, सास के लाया बुढ़वा, हे ननद के जवन का, हमका लाया सवतिया भगवती गढ़। दहिजरू पूत, मेहरारू करती सौत लई आइन। हमका लाया सवतिया भगवती गढ़। सही जिज्जी। हाँ, सासु करती बुढ़वा लई आइन, ननद करती जवनका, और मेहरारू करती एक ठो सौत लई आइन। कोयली खजानक टुकड़ा ही, ओकरे गानक ओरा नाई है। अरे, ओकर कुल गनवा गौल का हमरे होश होई गा है। हाँ जिज्जी, सुनत सुनत याद होई गा तोहरे नहीं। ओ, तब और का। हे हमारे जिज्जी, एक ठो और सुनाई देती हो। तब मन मनसाइन होई जा, जिंदगी मोर का हो हमारे जिज्जी। अब माजे धोवे कौन, अब हम माज देबे चट्टे से तू धोई लेबू। अब अबही कहूँ जुगुर छल्ला बहिनी 2 घंटा बाद धान बैठी। अच्छा चल, जब तै इतना मनसान है, तो तोका आज हम सुनाइन दियत हई। हाँ, हमारे जिज्जी सुनाई दियो। कानी काहे हमरो मुडवा बनी गए रे गावे काज। वह जिज्जी, जैसे तहार मुडवा आज बना है कि गनवे गाई, वैसे है आज हमार मुडवा बनी गए कि हम गनवे सुनी हमारा जिज्जी। अच्छा चल दखिनहिया सुन, और एका जान ले, जब कोयली गाना होए तो तनिक बेकार रहबे करी बाऊ। जनता है फुहर पातर तनिक भर करे गाना में रहत है। हाँ तो जिज्जी गौती नहीं तो का भौर किया है। चल अच्छा गाइत है सुन। हे दखिनहिया, हमरो सुहाग रात जियान। तक बप्पा बिहान कई दिहलई। हे चुम्मा ल्यावही में दुबरिहा, ऊ बिहान कई दिहलई। अरे हमार जिज्जी, तू तो कोइली उलिया कलाकार हो रे दादा। अरे का करी, गनवा तो रहा कोइलिए का, बखर तो झिनकुआ के बप्पा का हंसाए कहीं मनई के लगाए दिहन। और नाहीं सुनबे एक ठो गनवा का? सुनाओ जिज्जी, केहू नाहीं है, बढ़िया मौका है, नीक गनो गावत हू तू आज। अब भला हंसायो गइनी गनवा, चल अच्छा एक ठो और गाइत है। घूंघटा हटावई में 3 घंटा लगौले। या दादा, ई कौन गाना अलापे डारत ही दादा? या मोरी मैया, घूंघट उठवावत ही। अच्छा लाओ ठाड़े ठाड़े सुन ली कौन गाना हो, का अलापत ही। हे, घूंघटा उठावई में 3 घंटा लगौला, लसर फसर नाही तनिको वै तो बतियौला, कि उल्टा सीधा काम कई कई परेशान कई दिहलई है। उल्टा सीधा काम कई कई परेशान कई दिहलई है। चुम्मा लेवही में राजा जी बिहान कई दिहलई है। सखी हो, हमरो सुहाग रात जियान कई दिहलई है। सखी हो, हमरो सुहाग रात जियान कई दिहलई है। चुम्मा लेवही में राजा जी बिहान कई दिहलई। या मोरी मैया, हमार धान बैठावे का नाई सूझत है, चुम्मा लेवल होत है। अब नाई हुआ सहरिया दखिनहिया, एक टोक और रहा, लेकिन उ नाई हुआ सहर। चल त माज हम धोई हाली। अरे जिज्जी, बस एक टोक और रहा जिज्जी, हमरे हुआ सह कहो बताई। तनिका भर है एक टोकवा मजेदार वाला। कैसे रे? हम तो ये दुइये टोकवा जानत रहन। तब का जिज्जी कहत रहे कि कोयली देविया का पूरा गनवा हमरे हुआ से होई का सीख लिया है। अरे सीखक तो कुल सीख लिया है, बके तो कहूँ कहूँ तो भुलावे कर। लास्ट मा एक टोकवा ना जिज्जी, ऐसा है कि मूड जब बनला तब गइला उहाई। गाय दे जिज्जी। हे हाँ रे। हाँ, हाँ, हाँ। वह तो कही थे कि एक टोकवा कौन वाला भुलात रहन। अच्छा रुक, रुक, तब पूरे कह दी। यह हुआ, आने काम काम ना जानती, बैठ के जात ही दोनों जनी। अब बरहो बनाई था इनके लोग का। चल अच्छा वरंता है। मूड जब बनल तब गइला उहाई। झिनकुआ क बप्पा हमर जियरा जराई, तो हमर सोचल अरमान सब धोई दिहलई है दखिनहिया। सोचल अरमान सब धोई दिहलई है। चुम्मा लेवई में दुबरिहा उ बिहान कई दिहलई। हे का हो, मने तुहार सुहाग रात फिन से मना मनाई गया का? अहि रे दादा, ये दखिनहिया कहत रही तो गावे लाग रहन। चली थे, चली थे, यही माज लिए हम धोए लिए, ओकरे बाद चलते रहन धनवा बैठावे। अनाई दादा, हमें तो ऐसन लाग कि मनाए मनाए हो रतिया। ऐसन कौनो बात नाई है। चलो, चलो, आप अब हम माज ली थे, जिज्जी धोए ली थी, पहुँचता है खेतम तोहरे। तनिक भर ललको जिज्जी से हमरे कह दिया। हाँ, और एक टोक तनिक बना, कोयली से कह दिया। अब बताओ ले, कलिए तोहरे दोनों जनी से कह दिया ना, वनो दोनों जनी जनाए दियो। जनैबो नाई क्यों है? ललकी तो बलुक जनतो ही, लेकिन कोयली का तो नाई जनान, झूठ और कही। आ दादा, माजो धो, जल्दी आओ। हमार खेत सींच सींच बैठे थे, देखत हो देवा, एको बुन बरसत नाई है। यही नाते दादा, और अंत काम, लास्ट के काम बड़ा बेकार होत है। अब्बा लेवा करवा है, पूरा सेवट जाई। बस, बस, आप टेंशन ना लियो, चलो दोनों जनी जनाओ, और हम वो दखिनहिया फट से आई था। हाँ, ज्यों माजन त्यों पहुँचे बब्बा। ठीक है दादा, हम जाई तो जनाई तो उनके लोग का, आओ फटाक से। बैठी है सुहाग रात मनावत रही। देखिए, के सुन ली चुप्पे से खड़ी होई का? हाँ जीजी, जान परत है नोखे में नहीं, अठू सींच के लेवा करवाई है, सेवटी जाई करत। हमरे लोग का नाई बैठी रहा सींचा जात है। अरे वो हरिया बरसा रहा तो बैठी गए रहा मौज से, अब ये हरिया तो सींचे के परत है ना। हाँ, जान परत है कि मने ऐसन कह के गई। अच्छा लाओ त माज हम धोई, हाँ, नहीं तो दादा फिर से वरहन सुने पड़ी। हाँ जीजी चलो। अब आज जुगर छल्ला बहिनी के धान बैठा था बाऊ, और घरे लइ चल के हमरे लोग का कुछ नीक नियर चीज खवावे। हमहू इहे कहा वाली रहन जीजी, चला आज बढ़िया आल्टी पाल्टी करें। हुआँ तो भौजी काव खाए लेबू मने दादा, 1000-500 खर्चे होइ जाई और काव। अब दुम्मनवा लगे फोन लगाइ देबे, जौन खाए खोई बताइ दिहो, खाइ लिहो सब जनी का करे खाए। अच्छा, एक बात सुनत जाओ सब जनी, तनी बहुत गझिन्ना बैठायो ना बहुत बिरड़, मीडियम मा बैठायो। तोहरे लोग सुनी था अपन खेत बड़ा गझिन बैठा डारी हो, बहुत गझिना नाई चाही। बदिया मा धनवा जब बाढ़त मोटात है, बियासत है, तो पकड़ छौनी लेत है तो नाई ठिकात। हे गझिन्ना बैठावत जाए के हो भाई। अरे तो बड़की माई अब सुन लिहा गा तो अब काहे केउ गझिन बैठाई? ए भाई भौजी ऐसा नाई ठिकात है भाई, तनिक कजरी वजरी गाके बैठाओ कि जने मन लागे। हाँ दादा, तनिक गाओ बजाओ चुहिल लागे। चलो शुरू करो केहू। गाओ रे बड़की माई। ये दादा हम ही गाई। हाँ हाँ, तू ही गाओ, तोहरो कजरिया हमें बड़ा पसंद आवाला। थोरे गाओ जीजी तू ही आज। अरे जीजी तो झमकौआ गइबे करई। अच्छा चलो दादा, सबका मन है तो हम ही गाई दी था। हे हर अतवार के, हे अतवार के निहारा मोरा मोटाई पिया, गइली दुबराई पिया ना। जाओ जीजी, अतवार के दिने बड़े जने तुहे देखी के नजर आवाला का दुबराई जाइलू। हाँ, तो सही बात है, हर अतवारवे का करकच करियो, कहियो मोटकी मोटकी मोटात चली जात ही। और अतवार के दिने दादा नजरियो लागत है। हाँ, मंगर अतवार नजर लागत है। एक एक बात सुनो ई भौजी लोग के। गाओ बड़की माई गाओ, ई कजरिया हम नाई जानी, सीख लिया आज हमहू। आ दादा जीजी सही है, कजरी जाने ली कि काव कहे, आज जानन। हाँ, हर सलिया एक से एक गाई ला, आज जानी है। अच्छा सुनो, बड़ा अर्थदार है कजरिया। हाँ तो भौजी नॉन स्टॉप गायो, हे भाई बीच में केउ बोलेउ ना, सुने में बड़ा मजा आवत है। चलो दादा नाई केउ बोली, गाओ जीजी। हे हमरे बप्पा का बोलाई दे, हम्मै नैहर पहुँचाई दे, हमरे नैहर में, हे हमरे नैहर में होत है ओझाई पिया, जाबे हम मोटाई पिया ना। ये दादा, बड़की माई ससुरिया मा दुबराई जाती, हर अतवार का बड़के बप्पा नजर आइ दियत हैं, तो नैहरिया मा इनके मारे ओझा के हैं, ओझाई सोखाई करिहैं तो ये फिर जइहैं मोटाई। गजब गायु कजरी बड़की माई फुरे, बहुत नीक लागत है। हाँ तब और का, झिनकू बप्पा हम जानला, हमार नैहर सैहर मध्यम है। भौजी के दुश्मन खाली भैया हैं। चलो अच्छा गाओ भौजी। गाओ गाओ दादा, बहुत मिठात है सही तोहरे मुँह से कजरी। हाँ तो सुनो, हमरे चाचा का बोलाई दा, हम्मै नैहर पहुँचाई दा, हमरे चाचा का बोलाई दा, हम्मै नैहर पहुँचाई दा, हमरे नैहर में, हे हमरे नैहर में मिले रसमलाई पिया, जाबे हम मोटाई पिया ना। हाँ तो सुनो रे, हे हमरे भैया का बोलाई दा, हम्मै नैहर पहुँचाई दा, हमरे भैया का बोलाई दा, हम्मै नैहर पहुँचाई दा, हे हमरे नैहर में, हे हमरे नैहर में मिले दूध मलाई पिया, जाबे हम मोटाई पिया ना। हाँ अतवार के, हाँ अतवार के निहारा ना मोटाई पिया, जाबे दुबराई पिया ना। अरे भौजी, गठाई दियो सही। अरे गठावे लाग गनवाई रहा, बड़े जने क सुनाई दियो कहियो बड़की जीजी। सुनाए है, सुने हैं। अरे हमरे जीजी भला यहाँ कलमा चुकी हैं। कहो जुगुर छल्ला बहिनी, तुहूँ एक ठो सुनाई देती हो। अब बाऊ सुन सुनाई लो तब बैठाओ। हाँ, इतने देर तक आकाज होत रहा। ओ लियो, अबहीं कही हो कि तुहीं गाओ हम, ओकरे बाद अब आकाज होएला। अरे भौजी, अम्मा के बात इतना जाओ, आधा सन कही ही, अपने कही से कौनो कजरी बढ़िया गाओ। अरे तो बहिनी, अब बैठावे कह दो सब है। अरे रुक जाओ, तनिक भर और केहू गाय बजाए दे थोड़े को, तब अब बैठाई जाई। दन्न से इतना जनी यही मिलकर अब बैठा उठी। अरे हमार बहिनी मिठात तो हमरो मिठात है जरी कजरी, लेकिन सोची था बैठी जाता तो ना इससे उठी जाई। ना इससे उठी, चिंता ना करो, बैठा जवा जाई, छोड़ी को थोरो ना जा। का हो जुगुर छल्ला बुआ, तू एक ठो कजरी। बाऊ कजरी वजरी ना जानित, तोहरे लोग गाय देथु तो सुन ली थे कि अजरी कजरी का हुआ। अरे तो जौन आवे तौने गाय दियो। फुरे कहा थी सब गाओ हो बहिनी, तू ढेर रोज में तोहरे मुँह से ना सुनन कुछ। या सावन में मोरनी बन के मैं तो छम छम नाचूं, हे मैं तो छम छम नाचूं, सांवरिया तेरे याद में मैं तो जो चिट्ठिया बाटू सावन में, मोरनी बन के मैं तो छम छम नाचूं, हे मैं तो छम छम नाचूं, सांवरिया तेरे याद में मैं तो चिट्ठिया बाँचूं। भक्क, नाई नीक रहा। हाँ हो, बड़ी होशियार हो, नाई नीक रहा। फाल्गुनी पाठक हमार फेवरेट सिंगर हुआ, तुहें का नीक लागी? बहिनी, गठा नाई वतना जतना हमरे लोग गठाइत है। अच्छा सुनो भौजी लोग, हई वाला सुनो, के जाने गठी जाए। बिन साजन झूला झूलूं, मैं वादा कैसे भूलूं, दिल करता है ये मेरा, मैं उड़ के गगन को छू लूं। है मैं पंख लगा के आया, सावन का मौसम छाया, दिल करता है ये मेरा, मैं उड़ के गगन को छू लूं। बिन सावन झूला झूलूं। ए, भुलाए गएन भौजी। नाई नीक लागत है बहिनी, रहै दे तू। ऐसन कुल नाई गा पावत ही बढ़िया बढ़िया की। सैया मिले लड़िकैया, मैं का करूं? सैया मिले लड़िकैया, मैं का करूं? सैया मिले लड़िकैया, मैं का करूं? हे बाऊ, हम आपन बेइज्जती करावे करती गाय दिहन है का? अब चुपाई मारी मारी बाऊ धान बैठवा, हमार मूड खराब होइ गए। अरे हमार बहिनी, ना रिसियाओ दादा, नाई घाटी तरे फुटा तहार गाना तो का करा जाए हमरे लोग। अच्छा चला दादा, बैठा लो हाली हाली, अब बहुत होइगा गाना बजाना। अरे तो अब सब है लता मंगेशकर होइ जाई। चलो चलो लपटियाई लो, बैठाई लो। ये भौजी लोग, बैठाओ तोरे लोग, हम तनी बेर दुमनवा लगा फोनवा लगा कह दी कुछ बढ़िया नाश्ता लइ आवे, खवाई दी तोरे लोग का जब कहे ही। हाँ हाँ बहिनी, लगाई दो, कह दो। तब और का, खाए तो है ये है आज। चलो चलो लपटिया, अब होइ जाए, से उठ जाए दादा।